ए, छोड़। भैया, ना ले ला। अरे, ले ला भैया, हमरे घरे ना बताए ना। तेरे ना होई। तब के कहा? अरे, हमार 2 दिन पहले ना भैंस छोड़े रहे चरे, उ हेराय गी बा, उ हेरत है भैंस, देख्या कहाँ है, मुँह अपने गाँव ना। भैया, भैया, कान पकड़। उठ जा, क्या बहिन बता दिया सही। भैया, गलती हो गई। दोनों मिलक कान पकड़ पहले। कान पकड़, गोड़। हाँ, हाँ, उहे वाला, ओकरे बगलिए जौन है। ओकरे ऊपर देखा हुआ कि पियर पियर दिखाता यार, ओका तोड़ा पहले। पहले पियर का ना, जौन हम देखा पहले ऊ टूटे, समझे? ऊ देखा एकदम पियर है। अरे यार, ओसे का मतलब है? यार, तू हमार माना, ओका तोड़ा यार, जल्दी। तोड़ के हमारा गिराए दे, ओका बाटम ना। अगर हम तोड़ब तो गिराउब ना, बताइ देत है। आराम से फेंक दे, काहे से ले लेबे? नाही, चला, बहुत होशियार है, जना भाग गया तू सब, हम ये पेड़े पे टंगा रही। अच्छा यार, तोड़ा तू। कहीं से और चढ़ जाए एक फलांग। अरे डार पातर या गिर गया भाई। ए बे, आवत है। हाँ यार, भाग। ए बे, वो आवत हाँ। No, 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 no. अरे यार भैया, गलती होइ गई भैया, हम ना जानते तो पेड़, अगर जानते तो भैया तोरे पेड़ पे ना आए भैया, हम गलती से आम तोड़ लेके। भैया ना ले ला, अरे ले ला भैया, हमरे घरे ना बताए ना केस बताए भैया, ले ले। अबे सुन बे पहले। अरे यार भैया, गलती होइ गई, एक आम तोड़े भैया बस। अबे यार सुन बे पागल। का बा? हमार पेड़ ना होई। तब के कहा? अरे हमार 2 दिन पहले ना भैंस छोड़े रहे चरे, उ हेराय गी बा, उ हेरत है भैंस, देख्या कहाँ है, मुँह अपने गाँव में। नहीं, हम भैंस वैंस ना देखे ही। ना देख्या? हाँ। अरे यार, सुत करा के जान के कतो देखे ना, दू ठी रही, छोट बड़ी। छोट बड़ी? नहीं भैया, कैसे एको भैंस ना आया है। हम सोचे यार, तोहार बगीवा यार, डर के मारा जान ले, हमार बचिए ना, पैंट गील हो जाए। अच्छा, मुँह देखो, लाओ, दे, जैसे भैंसी हेरत रहा, वैसे खा ले। चला जा, दिमाग ना खराब करे, अब हम नहीं चाम देव तोका। चला, अच्छा, देखे त बताया, हाँ, हेरत है। ठीक है, जा हेरा। ए साले, बताओ, उन्हें डरवा दे, नहीं तो भाई हिलाई दे, पूरा आम के पेड़ गिर गया था। तो सारे भागी गए। जाए दो तो सारे छुच्छे हाथे गा, हम एक काम पपाए ही। चलते बढ़िया रोटी के साथे खावे का। पानी, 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 पानी। यार, यू जंगल में ना आया। कहाँ चली गई, मिलत ना आया। नहीं, बकरी के चरवाहन से पूछी का। का हो छोटकऊ, जौन बकरिया चरावत हा? हाँ, बतावा। कहा तई दू ठी भैंस देखे हा का आजकल में? नाही तो हम भैंस वैंस ना देखे। अरे यार भैया, हेरान ही है, वो हेरत रहे, हमके ज्ञान देखे हुआ। तब तो छोड़ देबे सारी सवारी चरे दूसरे खेत, अब आया भैंस हेरे। अरे यार भैया, छोड़ित ना, हम हमारे बेटौना चरावे छोड़े रहन, वो खेले लाग हाकी, अब भैंसे कान के उनमें टहर गई भाई। जा देखा के बांधे होइहैं जेके खेत वो चरे होए फिर। अरे यार भाई, वो हेरत है, कालिन से परेशान है। अरे कम से कम 1 लाख के दुइनो भैंस यहाँ हमार। वही मंगरुआ खेते में देखा, वही कहती परी रही जाए के, तो वही लेहे होए, कौन पता। मंगरुआ के हम कैसे जानब यार? तो हम ना जानी, जा हेरा थी। अच्छा, कौने कहती है भैया? वही उत्तर कहती है कोई घर। अच्छा है भैया। हाँ। चला ठीक है, जात है, उसे पूछू ले भाई, कि जान बांधे न हो। जा देखा। ठीक है भैया। कहो तू दू जने बड़ा बेकार आदमी है, ये जान ल्या। मन कहता ना तोहका सबका ईंटा लग खून दे, सही हो जा। का भुआ बताओ तो, हुआ खदेर ली, जीव ने भाग के है, बताओ तो मार न खाई। खदेरे नहीं सब रहन बतावत है। खदेरे बताओ तो हम गिर परे, बताओ तो खदेरे ना रहन है, लाठी ले रहन ऊपर से। कहो तो सब बहुत बड़ा धोखेबाज आए के, मतलब हमका पेड़ चढ़ाए के और सबका जो ना फांसे के बारी है, भाग लेबे। बताए नहीं का? बताए नहीं का? अब तू बता, तुरंत भाग ले, हम पेड़ चढ़ाई, बताओ का करी? अगर हुआं से कूदी, हाथों गोड़ टूटे। हाँ, अरे यार, तू तक तकानत रहा था, पहले हम चढ़ब का होती, हम जाब अपने हिस्सा तोड़ब। हाँ, तोरे सबके जंगरो है, डार हिलाई न पाएंगे। हाँ, हाँ, हम तोड़े। हाँ, तो कहे रहे का होती, हम कहे कि तोड़ दे, बस उतर गया। अरे, एनहू अपन नंबर लगा लें तो का अरे करी? यार, जब आवत हन डंडा लेके तो हमहू दौड़े डंडा ले बिना, मान ले मारे लागत तो अबहीं लखत रहे, अगर कुछ करते तो तुरंते तोड़ दिए। और का, हियाँ अरे, बड़ा दीदक जोर तो हइये है, ए भैया, देख ले केतने पानी में बाटे। अबहीं मारे दौड़ा रहे हम, तैयारो रहे, छुए होते तो बताई तुमका हम। और वो देखत रहे जानता है, तो उ का होता है यार, डंडा यार देखा पीछे रखे, डंडा यार पीछे रखी है, समझे कि ना? डंडे रखे है यार। मार कुरकुट कइ दे, वो लखत रहे के है। ये है ना, जानता दरअसल ओके पेड़वे ना रहा, ना ओके बगिवे, ओके भैंस रानिया उहे एक रहा। कहो। हाँ। और जवन पक्का पारे गल्लू गल्लू आवत की रस्तों में खाए भाई, बहुत मीठा। और जौन ले, और को ले है? आउ ना ली नहीं, तू सब भाग गया, हमका केकरे ताई तोरबे करी। चला, तोर हमरे बिना। हैं? हाँ। चला। रुका, रोज रोज ना जा, अब रुक जा, कुछ देर बाद चली होई भाई। चला, ठीक है फिर। हाँ। चला भाई, संझा का आज चला जाए का? हाँ, संझा चला जाए, और बोरी लेके चली हो, जना हिला के भर लाई जाए। अच्छा, वो पक्को ऊपर है कि नहीं? बहुत पाका है, और एकदम जान ला चीनी मिठात है। चला, ठीक है, चली। चला। अब क्यों बताए जी, चलते ही आम हिलावे। और का, उनका ना बताया, सही करा। और का? का हो, चंदर? का बा हो? कहाँ जाता यार? कुछ ना यार, अब दिसो मैदान न जाई। दिसत ना जाता, कुछ भुनभुनात जाता है। घूमे जात रहे, वैसने अब हाकी होकी खेला जात, वही के बारे में बतियात रहे हम सब। हाँ, हम कहे जौन आज विपक्षी रहे मिल के पदावे के है। तो कहाँ हंसिया ले आया? अरे यार, हुआँ जाए के बाद डंडा उंडा मिल जात, तू तो ऐसे खोद खोद पूछा था जैसे सब आम हिला जात रही। अच्छा, आमे सब चीज याद आ गया यार। जानता है, हमार मेहररुआ ना यार, कहीं कतौ देसी आम मिल जात, बढ़िया हुआ जौन रसहा रसहा होत, हाँ। अचार बनोई को ओकर हम। अरे तो का हमका पता है रसहा आम कहाँ मिले? अरे कतौ हो तोरी जानकारी। अरे यार, पेड़ कुले आ जाके तोड़ते नहीं, हमका सबका काहे बतावत है, जा। तोरब ना यार, खरीदब यार। हाँ तो जा खरीद ला, हमका तो कोनो चोर लागत है का तो बता, अपना चोराऊ। अब का के शकल पे लिखा रहा चोरा कि नहीं? और का? हाँ, जैसे तोरी। अरे फालतू ना बोला, बता देता, एक टाइम तोरे साथे ना रहे हम सब। अच्छा, कतौ हो बताओ यार। तू ही कतौ तोड़ के हमका बेच देना। सुना देखा, मेहनत करे के पड़ी फिर। पेड़ अब तू ही चढ़बे। यार, हम पेड़ चढ़ब, फिर सस्ता लगावे के पड़े रेट। हाँ, तू सस्ता लाई ले, चला। हाँ, बिल्कुल। एक आम जौन 2 रुपये के देत रहे, एक आम 1 रुपये के देती। हाँ। पेड़वा तोहरे रहे ना? हाँ, पेड़वा हमरे सब। पागल आ का? बाबू क हमरे जौन बगीचा। चला, ठीक है। हाँ। चला। अब भाई चली घरे साहब, बोरियो चली। अरे, ऐसे न चला, बोरा वोरा लावे देर हो जाए। चला, ठीक है। ई पंजनिया भर ले आ यार। टोपी हो गई यार, ते। टोपी ना तोरी। चल बे यार। चला। देखा था कितना आम फरा बा। झूरे लगा है। हाँ यार, तो बड़ा बड़ा। और का, तो जानता है, ये चढ़ाई खोरी। के हम? हाँ। यार, सोरहा है पेड़ यार। सोरहा है, सोरहा खान चढ़ में कौवे तू। अच्छा, बताओ, अपने मेहरारू मया था कि नहीं? हाँ, मया आई तो। तो ओकरे ताई अचार खातिर आम ना लग जाबे? लग जा यार, काहे ना लग जा? तो जा चढ़ा झम्मा से। चढ़े को चढ़ा, नहीं तो हम फिर भाई भूल जाए मेहरारू वाला दिन में आके। अब दो जने चढ़ जाए ना, एक जने तो नीचे रह भी ना। अरे यार, लोकप जल्दी जल्दी तोड़ रहा बनाए, एक एक छोड़ दे, एक एक लोकप कैसे होए? सही कहा था। हाँ, जा जल्दी चढ़ा। हाँ। हम तो कहते हैं, हिला दी ना, हम तो दिन के लिए भाग चले, ठीक है। चढ़ जा भैया, हिलाए जब पूरा पेड़ आम गिर जाए चाहिए। ये जान ले, पेड़े पाती थोड़ा आम ना रहा चाहिए। वापस जैसे उतार के, भर के, भाग ले, बाद धोए लगे। बात सही कहा था, पर भूसत ना उतार। हाथ में ले। चलो। अरे और ऊपर चढ़ के हिलावा यार। तनी ऊपर चढ़ के एक कदम और। चढ़त तो है। अरे वो मोटा है। बस। गिरा। हे बेवा, आवत हाँ। अरे आवे जब परेशान ना होवा तू। हाँ मना। के आवत हो? क्यों ना अबे? अरे वो भैंस हेरत आवत हा, परेशान ना हुआ, चढ़ के हिलावा राजू। हम ही, हमरे रहते हुए तहाँ के कुछ ना कर पाए। कबे? हाँ भैया, भैंस अब तो हमू भागत गए बा, हे मुना आए बा। तो रे, ऐसी के तैसी हम भैंस हेरे ही आई है, उतर रे नीचे उतर। अरे हिलाए बे त पेड़, परेशान ना हो भैंस हेरा जा भैया, हम सब ना जा हेरवा, खाली ना बाटे। गिरा तो। पेड़ हमरे या उतर गया। गोड़ तोरी डाउब, आवत बताई, खड़ा हो पहले। खड़ा हो, साले। मारे यार, पूरा बगिया का आम निपाट कर देता है। अब हम बताओ ता, भैंस हेरे वाले, भैंस हेरे वाले हैं। अरे, अरे भैया, सुन बे, हम भैंस हेरे वाले। उतर रे, उतर। ये काहे पेड़ चढ़ाई है? ये काहे पेड़ चढ़ाई है? यानी कहन हमार पेड़ है। का जरूरत रही इस पर चढ़ाई का? इनका पेड़ हम समझ के चढ़ेगा, नहीं पेड़ हमार पेड़ है। हाँ, वो बताओ तो किसका पेड़ है? अरे मारे, आप पूरा बगिया खंखड़ कई जाए है एकदम। No, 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 no. इतना ना तो तोहरे समझ में आवत कि दूसरे के पेड़े पे ना चढ़े के चाही। अरे हम जानते ही तो आप पेड़ रहते का? अबे टेटाती हुआ है तू। अबे टेटाती हुआ है। टेटाती। टेटात ना है भैया। हाँ। हम कहे कहन हमारा पेड़ा तोड़ देता है, वो आधा आधा पे। अच्छा, करे? अरे नहीं कि हमार पेड़ आपन पेड़ बनाई लेता। नहीं भाई, ऐसे टेढ़ टेढ़ हमरे एक पेड़ रहा। अरे भैया, भैया कान पकड़। टूट गया, बे, बहिन बता देता है। भैया गलती हो गई। दोनों मिलक कान पकड़ पहले। कान पकड़ के उठ। कान पकड़ के उठ भाई, कहता है। कान पकड़ उठ भाई। उठ, चल। के कर मापन? निहुरा कहाँ से? निहुर, निहुर जल्दी। अब का हो, आम कबो न तोड़ब तू। कब? आम कबो न तोड़ब। हाँ, उठ भाई। कहे जब आम कबो न तोड़ब। आम कबो न तोड़ब। हाँ। बिना तोड़न खा लेब। अच्छा, बिना तोड़े? अरे खरीद के। हाँ। हाँ, आम खरीद के खा लिहा, लेकिन पेड़े में ना तोड़ा दूसरे के, बता दिए। ठीक है भैया, हिला ले। हिला ले बे। अरे मतलब, ले आई। चला, तोका पहले बताई। चला, निकला। जौन तू कहा, हमारा पेड़ है ना, निकला, निकला, निकला। आवा। जल्दी ना, निकला। तोरे साथे ना जा। निकला, निकला ना, फोड़ जाओ कपड़ा, अब भाई फोड़ा। अरे, अरे यार, पेड़ ऐसी तैसी कह दिया, ताचर से। बस, ये बैठी रहू ऐसे, कौनो काम धाम रहे ना, लड़का भेज दे या ननियौरे, हुआँ बगिया मा आम जौन आटे सब तोड़ लइ जाता। तो का करी, तोरे बगिया मा आम एक डर के मारे अपन ननियौरे भेजबे ना करी लड़किया। अरे सारे रहतन त कम से कम जातन, बिनतन खातन, पड़त रहतन वही बगिया मा, केउ दूसर केउ तो ना आवत। हम कहते हुआँ थोड़ बा, आम बा, हमरे खिया ज्यादा बा। अरे ज्यादा बा, उ तो हम जानता है, तोरे 52 बीघा आम ही लाग होए ना। 52 बीघा ना बा, मगर 52 पेड़ बा। हाँ, 52 पेड़ बाटे। जाके रखावा करा, बता देते ही आज के बाद, ये घर में सुसुआबू ना दोपहरिया। हम कहते तू का करत बाटे, तू ना रखा सकते? हग्गा तो रहे, दुई मिला चढ़त रहे न पेड़े पर। हाँ, तो तू ही दिन रात यूं बैठे रहा करा, कोनो जरूरी बा गाँव गाँव घूमा? हाँ, बस ये रही न क्या है ना, अब हम का करे क्या है और का करे क्या है, ये है। अपना यहाँ सुसुआ, हम चली बगिया में रखाई आम। हाँ, तो हमरे बिना खटिया बिछाइन बाटे सुसुआए बिना की। हाँ, बैठी रहबू जब देखा कुर्सा ताने, कौनो काम धाम रहे ना। तोका बहुत काम धाम रहत है।